लेकिन दिवालिया जाग जात तो ठीक रहा हमार। बुढ़ऊ तोहार दिवालिया रुक जाओ, जगाए दीत हन, धन दौलत चला गए, निकल आदत नाई जात है। अरे दे दियो। नात बात होई हमरे, एका जानो बस। अच्छा, हाँ, ढक्कन डिहवा खुओ का सब है? नाई, नाई। नाई, नाई, हमरे। हे, का? अबकी सतर्क रहो और दिवाली जगाए लिया जाए कि कहूँ चोरी करा जाए ना तो साल भर कहूँ मारा ना जावा जाए। हाँ, तू सही कहत हो, लेकिन एक बात बताई? हाँ। अगर हम तोहार साथ ना दी ना तो तू कुछ ना कइ पइबो। अब घमंड वाली बात कहि दियो तू। अरे घमंड वाली बात नाहीं, तू अकेले जाओ चोरी करे ना तो मार खाए कइबो। तो तुहूँ अकेले कहूँ तुर्रम खाना आई हो, अगर हम ना साथ दे दी ना तो एक ठो तू जान लो कि नथुनी ना चोराए पाओ। सबसे योगदान हमरे रहत है, ठीक है, हम पलझुआए रही थे, तू चोरी कइ लिया था। अरे तो मने मेहरारू के कहो भाई? तब वह बात है। ट्रेनिंग के दिया? तुका ट्रेनिंग के दिया, का बताओ हमें? तू दिया है? तब के दिया? हाँ, हाँ, एक दिन तू ही बता रही। अरे, मने तब तू का समझती हो मैं? सुनो। काल दिवाली है, ठीक है? अब अबहिन से ना दिवाली जगावे के कोशिश करो, ठीक है? हाँ, सही कहत हो, जौने माला माल रहा जाओ कि पीटी ना पावे अपने लोग का। ए, कहाँ से ना पीट पइहैं, वही वाला नियम लगाओ, तो भगल बनाए, हम चोरी करब। हाँ, हाँ, ठीक, ठीक। ठीक है? हाँ, ठीक है, कोनो दिक्कत नहीं है। अरे, ज्यादा सोना चानी पे यहाँ ध्यान दियो। तब और का चोरी करा जाई? हाँ। गहना गुरिया चोरी करा जाई ढेर कुल ले। और का? और जाना ना हो, दिवाली में सब लइके आवत है। वाह, दिवाली में यहाँ तो सब लौते है। और सुनो, का? मोटरसाइकिल नवा ववा मिल जाई तो वो चोराई लिया जाई। अब के चलाई? हम चलाई, मने हम चलाए नहीं पाई थे। और जान जाइए तब चली तब। तब के जान पाई? हाँ, वहर हम पलझुआए रहा, वहर तू लेके निकल लियो, ओकर बाद फोन उन कइ दियो, मोबाइल रखे रहा। हाँ, हाँ, तब और का? हाँ, ठीक है। आओ, आओ, भाग चलो। हाँ, ठीक। कौनो है तो ना दुआरवा पे यहाँ। ना यही दिवाली में यहाँ हमार दिवाली जाग जाए। कौनो नाई देखात। तो पीछे पे वो नाई देखात, कहाँ गए? ए, यहाँ बैठी। चलित है, कुछ जुगाड़ लगाई दादा। का हाल? बुढ़ऊ तोहरे ऊपर बहुत बुरा गुस्सा लाग। अरे खोल ढकार के आवा करो कम से कम, बैठो। अब जब खोखी ना आवे तो वो गुलमारी झूठा है। अरे तो बोल दिए के चाही। कहा बोल दी, यहाँ क्या है, अपने घरे आवे जाए में यहाँ कौन खोखा डिहार है? और का हाल चाल है? ठीक है, अपने बताओ। बढ़िया है, बढ़िया है। गाँव भर में तुही एक मेहरारू ही वैसन जे हमार हाल चाल पूछत ही, बाकी कुल देखे जरत ही। का करी, वैसे चलुइया चलत होबो तब देखे ना जरे, तब का करे? अरे कवन मेर चलुइया चली थे, ठीक ठाक तो हम चल ली थे दादा। सही बताओ तो काहे कोई देखे जरी? पता नहीं का कुल के आग लाग रहा थे, देखत ही रही। मोबाइलिया तोहार पुरान होइ गवा है। हाँ, पुरान होइ गया तो का करे के है? दिवाली आइ गवा। हाँ, दिवाली तो आवा है। तब ना हुए नवा लइ लेती। पैसा वैसा हुए बुढ़ऊ तब लइ लेबे नवा। ओहो, हमरे होते हुए पैसा कवन टेंशन है तुका? तो तो तुमसे हमें का करावे के है? ओहो, का बताई, मने अबहीं तक कहत रही कि हाँ, घरे खो, अब अलगे वाले होई गए ना। अरे बात तहरो सही है। यही दीपावली में यहाँ तुका खरती हम मोबाइल लायन। तो? कौने खिस्से में है दादा बुढ़ऊ? ओहो, अब ले आयन, हमार मन कहिस कि दिए के चाही तो दई दी। तोरा मोबाइल वोबाइल ना लेबे, एकरा चक्कर में ना रहे हो। ओहो, आखिर तोहार का मन है कि वह मर्द दुबई कमात है भाई, का बताई। यहाँ दूसर मेहरारू रहत ही, रोज नवा नवा उड़ावत ही। और तुमका वह पुरान, जब से मैं पकड़ा के चला गया, 2 साल से वह मोबाइल रगड़े। का करी, हमें पुराना अच्छा लागत है, हमें नवा ना अच्छा लागत है। ठीक है बुढ़ऊ। नवा चलाओ, नवा चलाओ। ये देखो, तुका खरती हम नवा मोबाइल लेके आएन। यह दे। ओहो। ओ, हमें मोबाइल ना देखाओ, मोबाइल वोबाइल हमें नहीं चाहिए, ठीक है? आखिर तोका लेम कवन दिक्कत है? देखो, दिक्कत हुआ या दिक्कत ना हुए, ठीक है? हमें मोबाइल कुल मिला के नाई लेके है तो नाई लेके है। ओहो, ई तो हमार जान लियो करेजा फाट जाई अब्बे। करेजा फाट जाई। मोबाइलिया लइ लेबे तो हम का करबे बताओ? बतवायो भाई, कुल जैसे तोहरे मोबाइल में सब देखात सुनात है, वैसे हमहन देखाई सुनाई। कैसे बतवाबे? कैसे बतवाबो? अपने आदमी से बतवायो, यमहन हमार नंबर करवाए दिहन, सिम नवा लाग है, सब हमरे लगे लगाए के हाल चाल लिया करो। कौन दिक्कत? तहरे लगे हाल चाल लगाए के हम का करबै? मर मिट जाई तो गाँव में है तो काम में ना आइबो। अरे जब मरिन मिट जाबो तो या मोबाइल निक बेकार है, हम यही से लगाए के हाल चाल ले लिया करब। तो नंबरवा तो हमार होए के चाही। तो नंबरवा तोहर हम ले लेब ना, एमन फीड कर लेबै। तो मोबाइलियो वैसे ले लो, कवन दिक्कत है आखिर? तोका मोबाइलिया चलावे में कवन दिक्कत है? चाहे वका चलाओ, चाहे यका चलाओ, दो तो मोबाइल चलेबो भाई, मरदे कुछ ना होए के चाही ना। हाँ, सही कहे, दूसरा के मोबाइल ले लिया, दूसरा के चलावो, तब मर्द का बड़ा नाम होई। के जाने जात, कोई देखत है कि के देखत? देखो, कोई जाने या ना जाने, हम मोबाइल ना चलाई तो ना चलाई। ओहो, अच्छा पकड़ो तब बताई, हथवा में पकड़ो तब बताई, पकड़बो? कहते है बुढ़वा तो लाओ, ले ली मोबाइलिया, छुट्टी बतवाए ले तो बतवाए का होई, लाओ बुढ़ऊ मोबाइलिया दियो। ला, ले आओ, या पकड़ो, ठीक है? ठीक है। अब यका अब एमहन और कुल सामान वैसे बगलिया जगह तनी बा खाली रहा तब रख देहन। हाँ, वका अब खोले जाओ घर मा, तब देखियो महन का का। ठीक है? ठीक है, देख लेबै और का। और नंबर हमार ना भूलो, नंबर ओमहन है। ठीक है? हमरे खाली सेव है। हाँ। और यका चलावे के मन कही, यका चलाओ, ना जौन लिहाए वका चलाओ भाई। इन्हें तो यही मेर का चलाएब ना बुढ़ऊ, तुहूँ याद रखबो कि हाँ, कोई का दे के आए ना, कोई चलावा है मोबाइल। हाँ, कौनो दिक्कत नहीं भाई, चलावे खरती आवा, तब जाई हम। तब जाओ, का करबो, कौन कामे रह गए? कौनो नहीं देखी। अब कोई से बतायो ना कि हम ही दिहन है। बताए कोई पूछी पछुआई तब कह देबे कि अरे बुढ़ऊ लाइ दे गए। बुढ़ऊ के नाव ना लियो, अपने आदमी के नाव लियो ना, सबे कहिए कि दादा मर्द दुबई कमात है, दूसरे के दिन मोबाइल चलावत। फ्री का आजकल दुनिया चलावत है। अरे तू से तो बतवाने बेकार है दादा, तू ना पसीजबो लागत है एमे। पसीज भन जौन पसीजे के। जाइत, जाइत। जा सकत हो। ई हरवा खरीद तो लाए हैं, अच्छा लागत है कि नाहीं? बहुत महंगा है, अच्छा तो लागत है। हे दीदी। बोला। बैठ जाई? बैठो, बैठो। कहाँ से आई हो? अरे दीदी, ना गत का हो, हमार आदमी मार के भगाए दिहिन है हमने। देखे में तो ठीक ठाक घराना से लागत हो। अरे तब का करी दीदी, अब कपड़ा लत्ता ना पहिरे रही तो नाहीं नीक लागत ना। वो तो बतिया ठीक है, तो हमरे घरा कौन काम है तहार? भूख बहुत तेज लाग है, 4 दिन से होई गए दीदी, खाना पानी नाहीं खायन है। दे दे तो तनिक भर तो खाए ले। खनवा तो बना है, खाए लियो, लेकिन कौने कमवा से आई ही बताओ हमें। कुछ काम वाम ना रहा दीदी, भूख बहुत तेज लाग रहा, तो ऐसे जा रहे हैं तो तोहरे घरा देखन तो हम चली आयन। और रहत कहाँ ही हो? अरे बहुत दूर रहित है हम। कौने गाँव में रहती बहनी? बलरामपुर के आगे रहित है। तो पैदल आई वहाँ से? हाँ, पैदल आए हैं, का करी अब हम, हमार आदमी आज 4 दिन से होई गए घरे ना आए, आ जाए देते। तोहरे के के बा दीदी? हमरे घर लड़कवा है, लेकिन गए हैं पढ़े। अच्छा। अभी तो हमहिन अकेले हैं, है ओड़िया बीनत रहे। हाँ, अभी कोई तो नहीं है। लड़के छोट छोट हैं कि बड़ा हैं? पढ़े गए हैं, छोटे छोट हैं, ज्यादा बड़ा नहीं है। और तोहरे आदमी नहीं दीदी? हाँ, परदेस हैं। अच्छा। खाली है। का कहत है? अरे कुछ नहीं दीदी वैसे। तो मने परदेस रहत ही ना, तू कान का अबहिन के देखत रहे हो? यह बड़ी बात देख रहे, वह देखे लागल, कोई आवा तो नहीं है। का कहत रही बहनी? कहाँ केउ आवा, केउ तो नहीं आवा है। तो तुम्हें खाना चाही? हाँ, खाना चाह रहे। अबहिन तू कान का देख रहे हो कि नीक लागत है कि नहीं? हाँ बहनी, नौलखा हरवा खरीद के लाए हैं, यहीं रखेन रहा। कहाँ रख दियो? यहीं रखेन है, उठाओ तो, यह रखा है। अच्छा, अच्छा। हाँ, खरीद के लाए ना कि देखी नीक लागत है कि नहीं, जब तक तू पहुँच गई तो हम कहन कि बैठो, हाल चाल ले ली, का बात बहुत नीक लागत है दीदी। सुंदर है? हाँ, बहुत सुंदर है। एका रख दियो, बहुत महंगा है। हाँ, रख दियो, रख दियो। तब खनवा दे दियो, हम खाए ली। तब निकाल ले खनवा। हाँ। तब जाई थे बहनी खनवा निकाले लाई थे, काहे कि हमरे दुआरा से उपासे जाए। जाओ निकालो दीदी, बहुत तेज भूख ठीक है, जाई थे निकाले ला। अरे अइबो कि वहीं से तकबो, डरबो का ना, पता नहीं कहाँ के। अगर हम ना होई ना तो तू कुछ ना कह पाबो, जल्दी से आओ। अइबो। का बे रे? अरे कहीं खाना आना है। तो? हाँ, धई के चली गई, भुलाई गई। देखो, नवे है। ते पहिरे का। हाँ, कितना सुंदर लागत। बाप, कितना गजब लागत है। अरे, बटुआओ ना। हाँ। लइके भागो यहाँ से। हम आइत है, हम निकल के आइत है। पकड़ न देखो। नाई पकड़ पइहैं। बस वो खाना लेके आई हैं, खाब वाब नाई, कह दे, "रहे दे दीदी, भूख ना है, अब जाइत है बस।" कौनो बहाना बताई थी। हाँ, हाँ, जाओ तू, जाओ, जाओ, जाओ। बहुत डर लाग। हे बहिनी, बहुत टेंशन होइ गया, का कही। का होइ गया दीदी? खाना बिलरिया कुलियो खाए गए, बनाए रखे रहन। अब का करी? तब रहाई दो दीदी, अब का बताई दी, हमरे नसीबे में ना है खानवा खाए के। एक काम करो कि तो एक आध घंटा रुको जाए, हम बनाई दी दूसर खाना। खाई लो तब जाओ। नहीं दीदी, बनाओ बनाओ ना, अब हम जाए थे दूसरे घरे खाई लेबे, कहूँ मांग के, ठीक है? ठीक है, तब जाओ बहनी, का। हे बहनी, यहाँ आओ तो। का यहाँ है? हरवा रखा रहा ना, देखा था, हमें लागत है ये रख के भुलाई गए हैं। अरे दीदी, तो हम का जानी कहूँ रखे हो, देख लियो हर हर। अब तुहिन रहे यहाँ देखा था ना, आए हम खनवा नहीं चली गए रहा। अब तुही रख के लई गए हुआ, कौन पता तो? तब लागत है कि हमें कहूँ धई के भुलाई गए हैं। तब का मने? का गए, हम दिमाग ना काम करते, का जानी कहाँ धई के सामान भुलाई जाइत है। पता नहीं कहाँ हरामखोर रहि गए, भार हाथे में आइ गए रहा, हम निकल चाहत रहा। तू हाथे में लिए हो, हाथे में लिए हो का? जेबी में नहीं रख पावत हो? अरे का भई रे, काहे इतना हाइतासी है? अरे अब्बा पकड़ लियत रही। हैं, शक कइली ना? तब का? अरे तू का ये कुछ सूझावा, निकलो यहाँ से लइके। अरे पहला मिशन कामयाब होइ गए तो सूझत है, अब भाग जाओ। चाबिये नहीं मिलता, खोजे में कहाँ धई दिहन है। हाँ, बूढ़ा का करत हियो? का कही बहिनी? जाबो ना है बाजारी उजारी कहीं? बाजारी तो जाए के रहा। नौलखा हार खरीद के लायन रहा, चोरी होइगा। के चोराए ले गए? एक ठो मेहरारू आए रही घरा। देखी रहा का आवत? आवत देखे नहीं रहा, बैठी रही हमरे लगा। कहत रही कि चार दिन होइगा खाना नहीं खाए ना खवाए, तो हम कहन बैठो खानवा लिहे आइत है। बस उतने में हरवाई हमार गायब होइगा, हम कह के कहूँ देके भुलाई गेन है। मारे के चाही पकड़ के, तो कौन मेहरारू कहत रही कि हमरा नहीं रहा? चिन्हन तो रहा, मिली कबो तो कहूँ तो चिन्ह जाबे, भुलाई गए, वो दिखाई दी ना दिखाई दी। मारो दादा, बड़ी चट्टिन ही है तू, अपन चीज हो जैसे काहे बहाए रहा थी, उतना महंगा रहा, अब ना खरीद पइबो सोना चांदी। अब का कहना, लखा हार रहा बहनी, अब मिलते नहीं है, हेराई गवा। अच्छा ठीक है, जौन गए तौन जाई दियो, और चलो बर बाजारी कहिया, और दिवाली आवत है इधर, और लइबो ना दिया बाती। दिया बाती तो लावे के रहा, तुहूँ लावे के का? तब का, उस तो हम आए ना कि आओ चली बाजारी कहिया। खटका पकड़े है, अब हम का कही, मेरे तो बुखार धइली से जाए वाए कहूँ जेरे नहीं कहा थे। पर दिवालियो जगावे के पहले न दिवाली जाग गा। अब वो जाग गवाई करा। साल भर तहार ऐसे रही, कुछ ना कुछ चोरिये हुई। बहुत चोरऊ ध्यान है। जिंदगी में खरीदो ना मिली। आय रे बाप, अब हम का करी, सोचे नहीं खटका अटका छोड़ो बूढ़ा। हाँ। और कहूँ मिली तो ऐसा चीजिया लिहो। कहो तू ही लेके गई हो, तू दियो। यो बहिनी, अब काहे के मिलबे करी? का कही? तब बजरिया के नाई जाबो? बजरिया के चले के रहा का? चली बर्तन भाड़ा ले आई खरीद के, और पड़ाकी उड़ाकी ले आई लड़का खातिन। दिया बाती खरीद लाई, दिया न जलाई हो। दिवाली तो जलाई है, खरीदे पहले तो दिवाली जाग गए। अब हम का कही, हमरे सोचे नाई वाला है, अब हम खाना ना हमरे हजम होई। का कहे, टेंशन वाली तो बात है, निकल का करबो टेंशन कई के हो। सोचे नाई वाला, तब हम पगलाई जाबे। पगलाओ गलाओ ना। चटनिया पहली बार दिखाई तो का मारो, से चीज बरन मिल गए ना, तो हम गिराई के मारब। बड़ी चोरकट्टिन ही। अब देखो। कोई खले ना देबे ना, दुआरी पे खड़ा हो देबे कोई के आज के बाद। बहुत मूड खराब हो गया। हाथे पकड़ के जाए थे बाबू तब आए। ठीक है, जाओ, चलब, अब हम का कही, जाए तो रहा। ए, का? वाह, वह मोटरसाइकिल आवत है। और ओका चोरावे के अपने सबका। ठीक है, ठीक है। लड़का देखात है, पलझुआ लियो, पलझ जाई। हाँ, ठीक है, चलो, हम अपन दिमाग लगाई। ठीक है, ठीक है। ठीक। ए भैया, रुको, रुको, रुको। का? हे भैया, हमार पेट बहुत तेज पिरात है, तनी डॉक्टर के लिहे चलते हो। अबही तो टाइम लागे, जा रहे हैं घरे। हे भैया, लिया चलो। टाइम होते। 10-15 मिनट लागी भैया, हमार बहुत तेज हमार पेट पिरात है। अरे बहुत तेज पेटवा पिरात है भैया, वैसे साधनवे नाहीं मिलत है, नहीं साधन से चला जाए, तनी भर छोड़ देते हो। तो हम चलाए नाहीं पाइथे, तू लोग का बैठाए जाए। हे, ये चलाए लियथिन, चलो हमरे लोग बैठ लिया जाओ, चलाओ लिहे चली, हाँ? चलो। घुमाओ, घुमाओ गड़िया। घुमाए लिया तो चलाए नाहीं पावत है खाली। अरे गरहू है अपने जोरे। हाँ। उतरो भैया, उतरो। हेलो। तभी सीखेउ ना, दुइ जन का बैठा के चलावे। ना चलाए पाइथे अभी, नवा नवा चलाई। तब तू पीछे बैठो, हैं? बैठो। बैठो, बैठो। जगहवा ना है। अरे बैठबो बाय तो जगहवा। ना है जगहवा। अरे वही बैठे दो पहिले, उतरो। बैठो भैया। चलो। हमहू बैठे थे। चलो। चलो। हे भैया, स्टार्ट नाहीं होती गड़िया तहार हो। हाँ? का हुआ? देखो तनी उतर के तो निचवा कुछ लाग वाग तो नाहीं है। उतर लियो, न बैठे ही रहाई दियो। देखो, देखो तो ऐसी चक्कवा निचवा देखो तो लाग ना हुए। ए, हमार बप्पा मार डरिया है, मोटरसाइकिलिया रोक दे है। अरे राम हो, बड़ा घाम है, बड़ा घाम है, लेकिन का करी, दौड़े के परत है। लागत है अबकी दिवाली ना जागी हमार, ऐसे छुच्छे रह जा, कोई देखातो ना है। भौजाई, ओ भौजाई। क्या हुआ दादा? अरे आओ, आओ। का है? बैठो, बैठो। अरे हे अत्या, बैठो। हैं। और का हाल है भौजाई? तुहैं भौजाई देखाई थे? तब का? तू हमार जेठ लागो। ओहो। भौजाई, भौजाई ना कहा करो, ठीक है? हमार बात ना समझ पायो। बड़के भैया के मेहरारू बड़की भौजी और छोटके भैया के मेहरारू छोटकी भौजी, लेकिन भौजी भाव लागे, ठीक है, भौजाई ना कहा करो। ओहो, जब ये हम लठिया से मारा तुहैं। ल्यो, एक चक्कर छुई लियो, बस अब भयो वाला रिश्ता खतम। अच्छा, दूरे रखो, ठीक है? ओह, का बताई, लागत है दाल ना गली। और सब हाल चाल बढ़िया है? हाल चाल बढ़िया। हम कहत रहन ना भौजाई। फिर भौजाई कहा? अरे अब आदत परा है, आदत परा है। तो आदत ही सुधार लियो, ठीक है? कुल मिला के देखो, चाहे बड़ी हो चाहे छोट हो, भाई के मेहरारू हो तो भौजाई हो। भौजाई ना कहो, आदत सुधार ले, तारी बनावट बिगाड़ देब, ठीक है? ओहो, तोहार तो स्टाइलिए देख के का बताई। ऐसा है हमारे स्टाइलिया। और हाल चाल? हाल चाल बढ़िया है। हाँ, आज बड़ा चमकत धमकत। तुम्हें का परेशानी है? कुछ नहीं परेशानी हमें का है, हम तो सोचित है कि हाँ, आदमी ऐसे चमक धमक वाला पहने तनी बकरिया जन ठंडक मिले। उमर नाहीं देख तो बात 56 टका के करत है। कवन उमर? उमर देखो पहले। जैसे हम वैसे तू। कवन दिक्कत? का का कहा तो का का बतवात हमरे समझ में ना आवत है, ठीक है? अरे मार खाए वाला लक्षण करत है। ओहो, आखिर काहे मार खाए वाला काम करित है भाई? तो बतिये वैसे बतवात हो। लड़के बच्चे ना है घर में का? तुम्हें का परेशानी है, घर ही में है। अच्छा, अच्छा। ना, हम कहन तनी देख सुन के बोले चाहिए भाई, जैसे। तो सोच समझ के बोला करो। तब और सब लड़के बच्चे ठीक हैं भौजाई? हाँ, ठीक। फिर भौजाई का है? निकल जात है, अब आदत परी गवा। सोच समझ के बोला करो, ठीक है? वो सब बात छोड़ो, तो काल दिवाली है। हाँ, दिवाली तो है। तो कुछ सर सामान लाए भाई? लायन। अच्छा, अच्छा, मर मिठाई ना लाए हुए भाई? लायन है, ना आवा तो ले आवा जाए। ओहो, ना, हम वह सोचन कि ना आवा हो मर मिठाई भाई, तो चली लड़कन खातिर कुछ व्यवस्था करवाए दी। नहीं बाबा, तू व्यवस्था मत कराओ, सब व्यवस्था है इधर, ठीक है? अरे कवन दिक्कत है भाई, आखिर गाँव गढ़ी तो हमें कवन दिक्कत है, हमें कोनो दिक्कत नहीं है। गाँव गढ़ी महान अगर तोहरे कामे ना आई तो हमरे कामे ना आइबो तो के आई? माफ करो दादा, हमरे कामे ना आओ, ठीक है? आपन देखो। लियो, कुछ ले लो, मिठाई उठाई ले आओ, रुपया पैसा निकालेन है बैंक से, यह दिवाली रहा, लियो। हमें ना चाही पैसा। अरे लियो, 1000 रुपया लियो। नहीं चाही पैसा, न लेबे हम। पकड़बो। अरे पकड़ो। जे सुनी जे कहा कि हमें पैसा काम नाहीं है। के देखत है, ऐसे के देखत है आखिर? नाही, नाही, तू ले जाओ अपन पैसा, हम पैसा न लेब। ओहो, पकड़ो दादा, हियाँ घरे आवे लक्ष्मी लौटारे नाही चाही। नाही चाही, अब्बे छुई जाबे। या रख दिहन। ये पैसवा लिहे जाओ। अब रख दिहन, अब तो ना छुई जाबो। पैसवा ले लियो तब चला जाबो। हाँ, ले लियो। जाओ, चिल्लायो ना बाद में पैसा देके। ओहो, काहे चिल्ला दादा, ऐसे मोह मोहब्बत बना रहा है, चिल्लाए कमन। नाही, तू मोह मोहब्बत बनावे के तो पैसा ले जाओ अपन। फेंका नाही जात रुपया पैसा। तब तुम दूसरे बतिया करत हो। आखिर ई बताओ, अबे गाँव गढ़ी मन मरे मिटे लागी तो तू ना दौड़बो गुहारी? दौड़बे काहे नाही, लेकिन तो तोहार नियत नाही सही लागत है हमें। यह तो हम चाहित है कि दौड़। ना, नियत मा कौनो कमी ना है हमरे। ना, पैसा ले जाओ, हमें ना चाहिए, तोहार नियत नाही सही है भैया, हमें ना चाहिए तोहार पैसा। ओ, और दी, और दी। माफ करो, हमें ना चाहिए पैसा तो। ओहो, भौजाई, का बताई अब, लेबो, उठाओ ही। उठाई ले अपन पैसा, चला जाओ इज्जत से। ओहो, अच्छा ठीक है, कुछ ना कहा, तू ले ली दादा। तू जाओ यहाँ से, काम नहीं है तोहार, तू बहुत उल्टा पुल्टा बोलत हो, ठीक है? अब ना आइबा और का होई? हाँ, तब जाओ, ले ले, पैसे जाओ, हाँ, भागो। तू पैसवा लिहा रहा। हाँ, तब का करी? जाइत हम मर मिठाई लड़कन का मंगाए खवाए दे। हाँ, हाँ, तो खवाए देबे। तब जाई हम। जाओ। लागत है असो छुच्छे रहे परी दादा। तब जाइत है भौजाई। फिर भौजाई कहा? ले ठीक तू है, हम मारब, चला जाओ इज्जत से, ठीक है? आहा। चलो ना, पावत है सुतारा में, बात गट्टा घत निकरत है। अबहीं जवाने रखा हन भौजाई। जाओ जवानी को बहरे दिखाओ, ठीक है? यहाँ काम नहीं होता है। जबरदस्ती दिया तान के खड़े रहे, कौन मर्दई है, निकल ले बाबूलाल। चला आवत है मोटा है। दादा नला सुखान है, पता नहीं कौन मिस्त्री राखे रहे। वो दहिजरी पूत आवा, लूट उट के चला गवा। मैं तो नहीं सुख चलत है। नमस्ते भाभी। नमस्ते बहिनी, के हुआ? हम नाहीं चिन्हेन। अरे तोहरे बुआ के बिटिया का नंद के बिटिया हुई। नंद बुआ के बिटिया हुआ? हाँ। नहीं पहचान पायो? नाहीं, हम पहचानन कब्बो देखबे नाहीं किहन तो पहचानब कहाँ से? अरे हम जल्दी अउते नाहीं भाभी, अब्बा हमार नानी होती तो तुरंत हमें पहचान जाती, जानियो कि नाहीं, तो पहचानी नाहीं पावत है। ये बहिनी, तब नानी वानी तो हइये नाहीं है कोई। प्यास बहुत तेज लाग है भाभी। अरे बहिनी, तब पानी वानी पी लिया और का? तो तोहार नला सुखान है। नला पता नहीं कौन दहिजरी कौन नल बनाइस कि नला वाला एकदम आग लाग है। तो तू हमें कहियो नहीं देखे हो? हम बहिनी कब्बो नहीं देखे न है। हे भगवान हो, हाँ जल्दी अइबे नहीं करीत है। आवो जाओ भला तब जानियो पाई, अब जब अउतई जात नाहीं हो, क्या जाने कौने जमाना में आयो रहा, अब हम जाइके देखे हन तो हम कहाँ से पहचानब? अरे नानी रही तब्बे आए रहन, तब से हम अइबे नहीं करेन, जब से तोहार शादी ब्याह भवा, इन्ना ते नहीं पहचान पावत होबू। बताओ, अब अनजान मनई अइहैं, चाहे हमरे हुआ सगई लगा हुआ, जब हम पहली मरतबा देखब तो सबका वो लागी। हाँ, हाँ, भाभी सही कहा थी। और हाल चाल ठीक है ना? हाँ, हाल चाल ठीक है, तब अकेले आई हो? अकेले नहीं, हमार आदमियो आही। हाँ, वो तो भुलाई गए, तू का बतवही कहे। वहीं बहरवा खड़ा है, हम कहन जाए पहले भाभी से मिली, देखी केउ है अंदरवा कि नाई है। अब भैया कहाँ है? रही, हम ही रहा, भैया भौजी सब बाहर गए। अच्छा, वन्ना गोहराई ली तब? गोहराई लियो। हे, हियाँ आओ हो। आओ, आओ, आओ। का कहत रहो, तोहरे में बैलेंस नहीं है? हाँ, बैलेंस नहीं है, भाभी हो तोहरे? हाँ। नमस्ते भाभी। नमस्ते भैया। तो लगा लियो भौजी के फोनवा से। हाँ, लाओ, लाओ मोबाइल। अब कहाँ रह गए रहा भैया तू? अरे, हम दोनों बैठा रहे ना, ज्यादा दिन के बाद आए नहीं। अब इनके नानी है ये ना ही, खत्म हो गई, तब कहीं इनके पहले चीन्ह परिचय कैली, तब तू आओ अंदरवा। अच्छा। कही थे मोबाइल तनिक दे दो, एक ठो फोन लगाओ रहा, बहुत गरजे है। वो हमारा बैलेंस खत्म होइगा। बैलेंस खत्म होइगा तो डलाई लिए चाहत रहा। दुकान मिलबे ना कि रास्ता में यहाँ भाभी, अब का बताई तुमका, बहुत जरूरी काम है। वैसे तो भैया ना हम इन्हीं बहिनी के देखेन, ना तुहीं के देखेन, कब्बो नाहीं देखेन, ना निकल विश्वास ना है, परत निकल कहा था तो दई दीथन। अरे दई दियो। नात बात होई हमरे एका जानो बस। अच्छा, हाँ, ढक्कन डिहवा खुओ का सब है? नाहीं, नाहीं, नाहीं हुई हमरे। नाहीं हुआ? हाँ। तो डुमरियागंज के हुआ? डुमरियागंज के नाहीं हुई हमरे, वहाँ चिरकोलिया के हुई, चिरकोलिया। चिरकोलिया खुओ? हाँ। सुने हो? लियो, पहली मरतबा नउवो सुनी थन। तो पहली मरतबा हमें सबका देखबो की हुआ है, तब नउवो ना सुनबो पहली मरतबा। हाँ, बतिया तोहरो तो सही है। लाओ तनी भर, बहुत इमरजेंसी है, फोनवा लगाई लियो। लियो भैया, लगाई लियो, और का। लगाई लो फोनवा, जा बाहर बतवा लो, तब तक भाभी से हम बतवाइत है। हाँ, हाँ, ठीक है, बतवा। हमरे आदमी बहुत अच्छा हिन भाभी, सही में बहुत मोहात हिन। हाँ, मोहाए के चाही बहिनी आजकल। भैया कुछ कहतिन तो नहीं? नाही भैया, या कोई कुछ नहीं कहत है। हाँ। तो कहिया अइहैं? अब वो अइहैं, महीना भरे में अइहैं। अच्छा, अच्छा। जल्दी आवत तो नाही ना? जल्दी ना आवत का, अबही गए रहे, 2 महीना भवा है, अब अइहैं। तब धान वान काटे लायक होई भाभी? धान वान काटे लायक होई गवा है बहिनी। हाँ, तो सोचे तो 2-4 रोज मा काटे। भैया के बुलाए लो, अकेले करबू तो नाई ठीक है। अब बैठे रहती हो ना, 2-4-10 रोज धनवा ना कटाई दियो दोनों जने, तब जाओ। नाई भाभी, रुके भरे के टाइम ना है, नाई तो रुक जाई, ठीक है। पता नहीं कहाँ रह गए, देखी फोनवा लाग उनके कि नाई। अरे बहिनी, बतुआई लिहे तो अब्बे अइबे करिहैं। अरे देखी, बतुआई लिहे तो ठीक। बहुत जल्दियान हो। जल्दियान नाई, देख ली, नाई तो देर लगाए रही, बहुत देर तक बतुआत हैं, ठीक है। देर तक बतुआत हैं? हाँ, केहू से बतुआए लगिहैं तो उनका बतिये नाई खतम होत है। कौन ऐसन बतकही करत हैं दादा, जौन पता नहीं का। अच्छा, हम चलित हैं, देखी बतुआए है कि नाई। अरे रहती हो ना बहिनी, अब्बे आवत होइहैं बतुआए तो आए। अरे भाभी, तू नाई जान पउती हो, जाए दियो, देखी बतुआए भुआ तो ठीक है, ना बतुआए भुआ तो कह दी रखा हुआ, अब टाइम होत है, ठीक है बहिनी, तब बतुआए के तहरे भैया से। हाँ। और का बोले, मोबाइलिया पे भेजवाई दियो हमार। हाँ, ठीक है, बतुआए भुआ तो लाइक they जाबा। हाँ, ठीक है। ठीक है, ठीक। अरे, अबहीं तू ही खड़ा हो। अरे हरामखोर, केतना टाइम लागत है तुमका? मेहरारून के नाई जान तो केतना दिमाग लगा के फिरावे के पड़त है, ठीक है? तोका फिरावे को तो पतो चले। अरे। अपना तो लइके खाली भागत हो। तब मेन तू ही हो, तब का हम फिराई? चलो भाग, चलो जल्दी। हे बाबा, हे बाबा, हे बाबा, तनी उठ के बैठो तो। के हो? अरे इंसान होए, उठ के बैठो तो बताई। घिसियावन डिहवा जाए के रहा तो कौन रास्ता जाई? ऐसे घिसियावन डिहवा कहाँ परत है? ऐसे नहीं परत है? ऐसे तो कहूँ ना है घिसियावन डिहवा। हे बाबा। का? एक ठो बात पूछी? हमें लागत है पूछो। तोरे केउ है नहीं का? काहे, तुहसे का मतलब? अरे ऐसे पूछ लिहन, चेहरा ओहरा उतरा है तब इही नाते कहित है। का बताई, कोई ना है, अकेले हन। अकेले हो? अकेले। लड़के बच्चे नहीं हैं? कोई ना है। तो ये सब बहुत बिजनेस करे हो बाबा। का करी, सब रहा एक ठो लड़का, अब ना है। हाँ, पागल धोगल रहा, वो गवा परदेस कहूँ हो गवा हेराय। अच्छा। अब ना लौट के आवा। और ये हैं अटीदार पटीदार के लड़के हैं, कहूँ बुक उक होत है तो उन्हीं सब लइ जात हैं चलावत। हाँ। तब बाबा लड़के बच्चे ना हैं जान लियो? कोई ना है, अकेले। तब दोसर बियाह नहीं करे बाबा? का करी, के करी यह उमर में यहाँ दूसर बियाह दादा, बाकी बियाह करे के कई मन नाई कहा। अब मान लियो होई जाए तब तोका कैस लागी? अरे ना, ना कहो, अब होई जात तब। बहुत खुश होई गए बाबा। अरे अब बियाह गुस्सा हो ना तो एक ठो बात कही। कहो, कहो। अच्छा, जमीन उमीन तोहरे केतना है? अरे धन दौलत का हमरे कमी बिल्कुल ना है। तनिको देखो, अगल बगल सब घर द्वार बना है। हाँ, हाँ। ओकरे बाद में आई रोडवा किनारवे सब 8-9 बीघा खेत है। अच्छा, तोरे मलकिन वाला चिजिया तो होबे करी ना? ओहो, आखिर जब मलकिन ना है तो चिजिया के लेके चला जाए भाई? चिजिया तो रखे है सब। सब रखे हो नहीं बाबा? तो? अच्छा, जाओ ले आओ, देखी काव काव है। मने तूका काहे हम दिखाई दी? अरे ऐसे दिखाई दियो, कौन दिक्कत है, कौन भाग जब लेके? अरे ऐसे हम अनजान आदमी थोड़ी दिखाई देते भाई। अच्छा मान लियो तोसे शादी कर ली तो बाबा? आय? हमसे तू शादी कर लियो? तो का भा, कैले कौन दिक्कत है? ना। तुहूँ अकेले हो, हमरहू केउ आगे पीछे ना है, हमहूँ कइ लेबै। तोरे आगे पीछे कोई ना है? कोई ना है हमरे आगे पीछे। ई का है? आज तक सदिये नाहीं भवा हमार। अरे तो अबही कवन उमर तोहार चला गवा? हमसे सदिया करे के केउ कहते नाहीं है बाबा, मोट है यही नाते। अब तुहूँ नाहीं पसंद ही? अरे मोट टाट से हमें का मतलब है भाई? हाँ। तब दुई कौर बनावे खवावे बस। तो हम सदिया कइले, लेकिन लइके आओ, देखाओ पहले जेवरा ओवरा। ऐसे विश्वास ना है। तम गटइया काट के धइ दी तोहरे गवा, तब विश्वास करबो? ना, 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 गटई ना काटो भाई, हमें खरती। अरे तू लइके आओ, तुमसे शादी अब्बे कइ ली है। पक्का? पक्का। अरे बिल्कुल, हम लइके आए थे, काहे तू परेशान हो? हम देखा, सब एक ठो बैग में पैक करके रख दिहन, काहे कि वो हरदम जब देखो तो याद आए जावा करत। ले आओ, देखी का का है ना, तब उहे पहिन के सदिया उदिया होई तो कितना नीक लागी। ओहो, का बताई, वका पहिन के ना करो, दूसर पहिन के करो। ले अइबू तब? पैसा कमी है हमरे, पैसा कमी है। या देखो बैंक, गांव भरन के भौजाई जितना लागत है, सबका हम दिवाली खर्चा, अरे ये रुपया देखो। बाप, बड़ा रुपया धरे हो। ला हम ले रही, तू जाओ तब तक लइके आओ जेवरवा। हाँ, हाँ, लइके आए। हाँ, लइके आओ, जल्दी से लइके आओ। अरे राम हो, लागत है दिवाली जाग जाई। लइके आओ बाबा जल्दी से। पता नहीं कहाँ रह गए। अरे जल्दी आवो। अरे राम हो, या बाबा। बहुत गरहू है बाबा। बाबा, अबन बाबा ना कहो। अच्छा, नाहीं कहा, भुलाई गए रहन। अरे मुँह से निकल गया, अब नाहीं कहबे। हाँ। तो ई पैसवा हम ले ली। अरे दादा, बियाहे बाद सब तोहरे है, कवन दिक्कत है? हाँ। तो? और डिब्बो है, डिब्बा धरा है अम्मी, मने बहुत जेवर है ना। मने तू हमें का आयरा गैरा समझे हो? बड़ा गरहू लागत है। देखियो, देखियो। कुल में है। तब? हाँ, अच्छा एक बात और बताओ। हाँ। कितना जमीन है? अबहीं बताएन, रोड के किनारे 8-9 बीघा है, ठीक है, 4 बीघा तो खाली ताले में निकर गवा रहा, लेकिन मार किहान वका खरती हम हमरे विश्वास नाहीं है। ओहो, नाहीं विश्वास है? नाहीं विश्वास है। कागज लाइके दिखाई दी तब विश्वास होई? हाँ, कागज लाइके दिखाई दो तब विश्वास हमरे परी जाई। ओहो, का बताई, एक ठो मेहरारू खरती का का करे के पड़ते, सब कुछ हमरे रखा है कागज पत्तर। अरे जमीनिया प्यारा है कि हम? जमीनिया देखो, हमरे ना रहे के बाद 2, 4, 6 साल, 10 साल में जितना दिन जी पाई, ओकरे बाद तो तोहरे रही। हाँ, जब केहू आगे पीछे रहबे नहीं करे तो दूसर केहू जोती बोई। तब? जाओ लइके आओ, कागजे देख ली ना, विश्वास ना आए हो, देख दई देख ली। अरे विश्वास करो भाई, हमरे तो खुशी के ठिकाना ना है कि हमसे बहुत खुश है ना? हाँ। अच्छा जाओ लइके आओ ना। दिवाली रहा, यही महीना कुछ नवा होइ जाई। हाँ, हाँ, वही नवा होई। हाँ। हाँ। ले आई कागज। हाँ, लेके आओ। कागज लेके आओ, जल्दी से लेके आयो, हाँ? मेहंदिया उदिया सब भाग गवा। भाग गवा? और चेहरा चमक आई गए। हाँ। अरे राम हो। अरे हे, यहाँ हो, यहाँ जल्दी से आओ, जल्दी से। ले आओ, पूरा बैग में मिल गवा। हरामखोर, अब ज्यादा टाइम ना लगाओ, नहीं तो तुमसे शादी कर ली। निकलता हूँ, निकल। हाँ, हाँ, हाँ। अरे हम हूँ। आओ का? चलो, चलो। अरे राम, आए? ये कहाँ चली गई? मलकिन? दुल्हनिया? लुका है तो ना आएगा कहो? कहाँ चली गई? दिखाते ना आई कहो। काहे तरसावत ही दादा, कहाँ चली गई? हम्मे लागत है गए, लई गए कौनो दादा, अब बर्बाद भया। हाय रे बाप, पूरा जर जेवर दे दिया हमरे दादा। हाय रे बाप। ए बुढ़ऊ, काहे रोवत हव? अरे अब का बताई दादा, बड़ी विपत आई गई। कवन विपत आई गए? दिवाली में हम बर्बाद होइ गए। बर्बाद होइ गयो? समझन नाय का कहा चाहत हव? अरे दादा, अब का बताई? ए बुढ़ऊ, का होइ गया? ना पूछो दादा। अरे बाप, मलकिन। तोहार तो बिहावे नाहीं भरा, तो मलकिन कहाँ से आई गई? अरे बिहाव भवा रहा दादा, का बताई? बताइबो तब तो जान मिली कौनो बतिया। कौनो हमार मेहररुआ चोराए लई। वाह लियो दादा। है बुढ़ौती में सठिया गयो रहा का? अरे बाप। सठिया गया ना, अब्बे आए रहे हमसे बिहावा अब्बे करत। अब जर जेवर कुल लायन हम, पहल के मलकिनिया वाली कुल रहा, सब लइके चली गए लागत। अरे दादा, वह चटनिया लागत हमरे सबके यहाँ गई रही, साड़ी वाड़ी पहने रही ना? चोराए ले गई। तोहरन के चोराए ले गए? तब का? का चोराए ले गए तोहार? हमार तो हरवै ले गई चोराई के। और तोहार? अरे बुढ़ऊ, हमार मोबाइलिया चोराई ले गई, अब का करा जाए? जवन हम दिए ना हो? हाँ, जवन तू दिए रहे हो। ई हाथ धोए के हमरे पीछे परी रही लागत है, हमार दिन मोबाइल चुराई ले गए। मलकिन एक जर जेवर चुराई ले गए। तुम्हें कौन जरूरत है उम्र में बियाह करे के है, हम नहीं जान पाए। अरे हमसे कहे सब बियाहवा कैली, अब जेवरवा दिया, कहे खेतवा के कब्जा ले आओ या लावे जना, ई कहो का नहीं दिहन, नहीं तो अब एकदम बर्बाद हो जाए। खेत बारी चाहे जे ले लियो, ठीक है, या लियो कागज रख लियो, लेकिन दिवालिया जाग जात तो ठीक रहा हमार। बुढ़ऊ तो हर दिवालिया रुक जाओ, जगाए दीथन, धन दौलत चला गए, निकल आदत नाई जात है। अच्छा ठीक है, ले लो, चाहे जे ले लो दादा। है कनपटिया में है तोहरे, ऐसे छेकब। ऐसे मारे, ऐसे। ऐसे मारे इन्हें। इन्हें बुढ़ौती के आदत नाई गया है मार खाए के। खोल खोल के ऐसे ऐसे मारे इन्हें, ऐसे। अब शुद्ध रहो, लगत है कमी है तो ही पहिनवे से धई दे गद्दे ते, धई दे। चुतरा मारो, दो लाठी मार, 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 चुतरा मार, चुतरा मार। अरे हड्डी हड्डी टूट जाई, रहाई देता प्लास्टरो बनी। अब परा रहो, अब जावा जात है, चलो। बड़ा इनके नजाकत है आज इनसे। अरे राम, लागत दिवलिया जागे कि कहे सोए गवा।